अबहिन हम छोट बाटन, दूसर महतारी होती तो कहती पढ़े जा, आ तू बर्तन मांजत या तो हमसे पानी चलवावत या, एक तो नला सुखा रहत है हमेशा, हमें झटक दिया था झटक। कही तो मम्मी अब तू हद पार करत हियो, पापा के लगे हम फोन लगाई का कहि दियब का, नानी तुम्हें सजा दिया थी, हाँ? तब पीसा तू हमें बाटियो, हाँ, नहीं तब। बलाई जा बा नानी का, बलाई के, अब कहि दिया बा, तू बर्तन मांजत ही तो हमसे पानी भरवावत ही, हाँ, नहीं तो कब से तू हमसे पानी चलवावत ही। अब्बा मारा बब्बा यकरा पट्टा, अब्बा यही नाच जाबा नाच, धसी जाबा यही धरतिया में, न काम का न काज का, दुश्मन अनाज का हुआ वाली बात है, खाई लिया क्या कटोरा, आ घूमो, पानी चला जा कहि दिहन त हम बुरी बन गयन, बुरी। बुरी तो बाटियो, बाटियो तो बुरी, तू क्या कही तू अच्छी आयु, ना मामी कहीं अच्छी हो, ना मामा कहीं अच्छी हो, ना नानी नाना कहीं अच्छी हो, तू अच्छी हो, भुलाई जा भुलाई। तू अच्छी नाई, बल्कि मन का कच्ची हयू। हमारी मम्मी नाई होती रही, तू दुश्मन होती रही, दुश्मन। पता नहीं कहाँ से हमार मम्मी बनी गई तू। आवा जब नानी कह दिया बा, हमें बहुत सताई हो तू, बहुत परेशान की हो। आ जवन तू कहा कि काम का ना काज का, दुश्मन अनाज का ना मम्मी। तू है तू, ई शब्द हमारे मामी, हमार नानी, तुहैं कहती है, तू हमें कहती हो, सही कहा है। अपने से कमजोरी का सब दबावती है, वैसे तू करती है मम्मी। बहुत तू बोले लागे बाट्यो, लागत है तुहैं अनाथ आश्रम भेजे के परी, भेज देबे अनाथ आश्रम, वहीं रह्यो। हाँ, नहीं तो बहुत जरा हमार कपछाई किया बाटे, दहिजरू के पूत, जेकरे न रहा वह झंखा, और जेकरे रहा वनहु झंखा, हवाली बाटा है। भेज दिया, भेज दिया मैं अनाथ आश्रम, मम्मी भेज दिया, कम से कम वह तोहरे खातन मातारी तो नहीं रही, तो मातारी नहीं कसाई होती रही हमारी मम्मी। हम इतना तंग की, इतना परेशान के आयु, तोहर बड़ा बेटवा होई का हम इतना परेशान हन, इतना परेशान हन कि का बताई, अब कितना परेशान हन। हमार तो कब कब जियरा कहत है, जाई का तालाब बुड़ी का मरी जाई, मरी। लेकिन फिर कही थी, हमारा नानी नाना है, उनका लोग हम मोहात है, मामी मामा मोहात है। इतना ही तो बा बाटे तोर नानी नाना मामी मामा, त जाता नाई गोड़े गिर, जाता नाई, हमार त क्यों नाई हिते है। हई देखा, 9 महीना कोखिया में रखेन, पैदा किहन, पालन पोसन, गुमुत यानी का केन दहिजरू के पूत, अब बड़ा होई गए हैं, अबहीं नेटा नाई संभरती। हई देखा, बड़ा नीक इनका नानी मामा है। जा, जा हमरे आँखिया से दूर होई जा, हमरे आँखिया खजुरवा ते आए ना, ते चला जा यहाँ से, चला जा। अगर ई दोबारा हम तोका देखेन, त हम पता नाई का कइ बैठबी। ऐसे बढ़िया बाटे ते हमसे दूरे रहो, दूरे। जाने? हाँ, नैनीताल बड़ी भारी, मैं ना जानू। हाँ, हाँ, नैनीताल बड़ी भारी, मैं ना जानू। वही रे तालवा पे जवना बना तू है। आई गा बाटी, गीत गावती हैं, अब बिना आए अब का, अब हमरे निकाल दी हमार महतारी। एक नाते कही थी, तोहनी ठल्लऊ निकम्मऊ, आवाराऊ, आवारागर्दी करती रहत है, दिना भर घूमती रहत है। चुपाई मार के पनिया चलावा, आई जवन बुलक्का बहावत या पोछ लिया, पोछ। अगर तोहरे कारण हमारी माई हम्मई डांटी त तूहैं हम पटक पटक मारबे। हाँ? हाँ, वही रे तालवा पे जवना बना तू है। वही रे तालवा पे जवना बना तू है। जिया जिया जाए बे पारी मैं ना जानू। नैनीताल बड़ी भारी मैं ना जानू। नैनीताल बड़ी भारी मैं ना जानू। वही रे तालवा पे गेड़ुआ भर तू है। हाँ, वही रे तालवा पे गेड़ुआ भर तू है। वही रे तालवा पे गेड़ुआ भर तू है। घुट घुट जाए ब्याई पारी मैं ना जानू। नैनीताल बड़ी भारी मैं ना जानू। हाँ, नैनीताल बड़ी भारी मैं ना जानू। ए सासू अम्मा, सासू अम्मा, खाबा नहीं खाबू? हजार या पतोहिया तनहन का त मालूमे बाटे। देखत या झाड़ू लगाइत या झाड़ू। जब तक हम ना झन्ना बहाना करबे, तब तक केहू का मानी, केहू का हिम्मत ही नाई होई कि बहार दे बहारी। सुनपनखा ऐसा सी ताकत ही रहत है खाली। ऐसन लागत या लीली जइहाँ लीली अब्बे खड़े। सुनावत ही बाटी हम्मै, अरे बर्तन माजित है, कपड़ा धोइत है, दूध दुहित है, इतना का होई जुरु कइ पूत। कहाँ, कहाँ देखा बब्बा, मार दी पंचर होई जाए थुथुनी तोहार। या चंपवा, चंपवा रे, या तो ते बेवकूफ है, या तो फिर हम्मै समझत है। तोका का लागत है हम सुनित नाई, हमरे कान नाई बाटे, कान बाटे हमरे। त का करी, जाई मैं कोई का लैली हल्ला कइ दी, गुहार लगाई, हमरे अम्मा कान बाटे कान। आय, आखिर तू चाहत का बाटिउ? या महतारी, हम तुमसे कहे चाहित है, कायदे में रहबू, त फायदे में रहबू। हे नाही तौ, जवानी तोहार चला ग बाटे, लेकिन बुढ़ापा में तू आग उगलत हो, आग। खाली बिटियन का सतावे आवत है, पतोहियन का रानी बना बना बैठा हो। या नानी, नानी, हमार मम्मी खूब गरियाई, कहत रही, अनाथ आश्रम में छोड़ अइबै नानी। हमार मम्मी हम्मा नाई मोहाती। अनाथ आश्रम में छोड़ी आई हैं, भतारी काटऊ। आ? ई घरा का आपन बपन से समझ लिया बाटी। नाई हमार बपन से नाई हो त का तोहार बपन से हुआ? आई रे हमारी दादा, ई तड़ा तड़ी, तड़ा तड़ी हमसे जबान लड़ावती हो। ई नटिनिया कुछनिया धसियो नाई जाती, धसियो नाई जाती, का भगवती माई समेटियो नाई लइका जाती दादा। टेंशन ना लिया, टेंशन, जल्दी अयोध्या जाबू, इतने जब चिल्लाबू ना त दु चार दिन पहिले टिकट कटी जाई तोहारी। हाँ, नाही तौ बड़बड़, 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 जितने बुढ़ात जाती, उतने चिल्लाती हौ तू। ए मम्मी, हमरे नानी का ना बोलाओ। हाँ, नहीं तो हम गुस्साई जाब तोसे। हमार नानी इतनी नीक है कि का बताई। हाँ, हाँ, दहिजरू के पूत, अरे औलाद हमार हुआ, पैदा हम किहन, वाली नानी तू करत है, मामी करत है। मार दे बाबा, धसी जाबा खड़े वहीं जगहिए पे। हाँ, नाही तौ। कही त बाटा चंपवा, गरियाया भर ना हमरा नतिया के, नाहीं त मार देब उखरी जाए बटुअर टंगिया। हाँ, नाही तौ, जतने ना बोले वतने त मूड़े चढ़त चली गा बाटे रे। ओ हा हा हा, हम मूड़े चढ़ गन त एहसास होई गा, अब पतोहिया तार मूड़े चढ़ी है, मनन का त नाई काबू या पतोहा मूड़े पे ना चढ़ा, नाहीं टांग तूर दिए बाए। ए अम्मा, दुई अखियाही, सरासर दुई अखियाही करत हव तू। यह जियरा कहती है कि तुहां घर से बइलाए वइलाए दी। हई देखा हो जीजी, या सासू अम्मा घर से बइलाई है, यानी का एतना हिम्मत होई गा बाटे। ये ललका जीजी जाए दियो जाए, जब इंसान बौराई जाती है ना त कौनी वरी ना देखाती वन्हाए। यह जियरा कहती है चढ़ी का सीना पे नट्टी दबाई दिया निका नट्टी, लेकिन अब का करी, बूढ़ा के वजह से मजबूर है यानी। कुछ हो त बूढ़ा का बिटिया हो बिटिये। अब बिटिये टिटिये इतनी हद के आगे बढ़ी गई ही, हद पार कर दिया ही, त जैसे ही लागत है कि माई उतर उतर आई हमनी का। का करे खाई जीजी, बूढ़ा का मामला हुआ, बूढ़ा का मसला हुआ, कुली आपन संभाल ली है। हाँ, भिड़ाए भिड़ाए तसला। हम तो कहित बाटे जीजी, हमरे तब तक नहीं बोला जावा जाई, जब तक एनहरे हमन पे ना आई जाई हैं। जब तक बूढ़ा पे ही बूढ़ा संभारे, हमन पे आई बूढ़ा ना संभारी पाई, फिर ही हमरे बताई कि आखिर हमरे होई कौने खेते के मुरई। ते हम्मै भगइबे? हम्मै? रूपमती के भगइबे? गंगाराम के बिटिया के भगइबे? तोर एतना हिम्मत दादा हो दादा, बपई ह बपई। अरे हमार दादा, चला नीक बाटे, पहिले हम खनवा बनाई लिहन अगाह कई के, नाहीं त अम्मा त हमरा ऊपर भड़कती। अब्बे आवे दे तोरे बापे के, आवे दे, आज हम साबित कई दियबे, साबित कई दियबे, घर से जाई त जाई के। बहुत कचुआ के रखे हयो। तोहरे दूनो नट्टी निलुआगे, अहू दूनो नट्टी निलुआगे, आज चारा जने के हम गेम बजाई देबै गेम। गंगाराम के बिटिया के रूपमती के तने हलकम लइके बैठी है तोहरे दूनो जनी। हे अम्मा, हम नाई, हम नाई अम्मा, खाली चंपा दीदी, हम तोका कब हलकम लिए हन? अम्मा रे, हम्मा नाई जाए के बाटे ससुरारी। हाँ, त हमहू तुमसे बताई दिया चाहित है चंपा कली, फलावरी नाई, फायरी है मैं, जानियो, आज ही हम देखाइत है, देखाइत है अपन असली पावर। हम तो पहिलवे कहे रहन, पहिलवे कहे रहन कि अम्मा तो ढेर हुआ था, मम्मी इतना ना बोलो, लेकिन तू हमार बतिया नहीं मानत रही। अम्मा लड़िका समझत रही, लड़िका, लड़िका आज तक कुछ बोलत है। हमारी बतिया जब ध्यान देवती तो आज ही दिना ना देखे के परत। अब आई मजा मम्मी। ए अम्मा, लगाई ले सत, लगाई ले, देखी त ये घरा छोड़ के जात त जात किया बाटा। तोका का लागत है डेराई जब तोरे गोड़े गिर जब गिड़गिड़ाबी? नाही रे अम्मा, हम यही पैदा भइनी, हमार जन्मभूमि हुआ है। त तोरे पतोहियन के घर जाए के चाहिए, जाने, ना कि हम्मे। हम जाबी नाई, चाहे जवन मना तवन ते कई ढार। सही कहा बाटे, रसरी जरी जाए लेकिन बलि नाई जाए। हाँ, ये हमार ललका जीजी, बड़की जीजी, कहा नाई बाटे, घुमची के पिछवाड़ा जरी जाए, घुमची अपने रंग में बाउली। घमंड त नाई जाए वाला बाटे, चाहे चकना चूर। है कि हमरे महतारी के पिछवाड़ा में केतना बूती बाटे, हमें घर से बइलाई दी हैं। अरे हे, तोका नाई डर है रे, लेकिन हम्मै डर है, हम्मै। हमें नाई जाए के है ससुरा, नाई जाए के है दादा। यहाँ तो खाली खाना बनावे के परत है, वहीं अकेले कुल करे के परी कुली। ए दीदी, बकवासी ना करते त नीक रहता, तो अच्छी अच्छा हम दबाई देबा भतारी काटी। हाँ तो देखती जाओ, देखती जाओ, तोहारी बाप ही हम्मै घर से निकरिहैं या तो तू। हाँ, आज होई जाए, लेहले पे देहला। कहाँ आयु? कहाँ आयु? ए बनवारी का अम्मा, कहाँ आयु? अरे लौती नाई बोरिया बिस्तरवा भला भाई, एतना टाइम लगइबू? हमरे पास टाइम वाइम नाई बाटे, अभी एड़ी बान्हे के है अबहिन एक खेतवा मा। हाँ, नहीं तो देखती है पूरा दुनिया रबा जोत बैठावत जाती है आपन आपन खेत, हमरे घरे अलगे लीला अलगे नखड़ा चलत बाटे दादा। आवा जल्दी से, ई काम निपटाई, ओके बाद जाई हम खेते। कहाँ आयु? ए गंगाराम का बिटिया, तू बड़ा टाइम लगावत हौ, नाई आयु अबहिन हो? बस ही रुकी जा, बनवरिया के बाऊ आई गयनी आए। का करी, बनवरिया के बाऊ हमरे गोड़े मा जाता बान्ह उठा बाटे। अब घींचत घींचत आई थी हम मजे मजे। का करी अब हम? मजा मजा नाई, तेजा तेजा आओ, जाता का छोड़ाई दे, छोड़ाई। अरे ई जो कि घतन चिपका बाटे, एका हम छोड़ाए कैसे सकित है? Don't worry, बनवरिया के बाऊ पहुँचही वाली हन तोहरे लगा तक के। कौनो बात ही नाई, आज जवन फैसला भय बाटे, वो पर खड़ा उतरे के है, खड़ा। हाँ, नहीं तो। आवो दादा, अबियर में अबियर हुअती है। का बताई हम, अबलिग्गा हुअतन खेते, चार मुठिया बिया उखारे हुअतन। तोहरे लोग की बड़ी ढुस ढुसही है यू। जल्दी करा, जल्दी। हे आवो, लावा हम्मै बैगिया रख दी ऊपर, बांध दी रसरी से, ताकि गिरे ना। हाँ, आई थी बनवरिया के बाऊ, आई थी है, बस 1 मिनट लागी, 1 मिनट। जा या बनवारी के अम्मा, तोहरे लगे आवे के हम्मै 10 सेकंड नाई लागी, और तुहैं 1 मिनट लागी या। ए बनवरिया के बाऊ, तुहैं का पता बुढ़ापा में केतना जांगर खर्चा करी थी बाटे, तब यहाँ तक आए पाए बाटे हनी। बनवरिया के बाऊ हव, तुहैं का लागती है? हैं? बुढ़ापा में हमरे एतना जांगर ये खवावत है, च्यवनप्राश लाए लाए खवावत है, खून बढ़ावे करती हम्मै अनार लाए लाए। ठीक ही बाटे, धान बैठाई लिया, लई अइबा तुहाँ खाती, जवन खाए के होई तवन लई अइबा, लेकिन अबहिन आओ जल्दी से। काम काज ना करो हमारी बाऊ, हमारी काम हमरे लिए बहुत महत्व दियती है। हाँ, नाही तौ अबहिन मेड़ी बान्हे के है, दायु देखती हो मौसम बनावती रहती है, कबो भी बरस सकती है, बरसी। जब मेड़िया ना बान्हा रही तो पनिया कहाँ से टिहटी खेतवा में? नाई टिहटी ना, धान कैसे बैठाई जाई, फिर बोरिंग लगावे के परी। Don't worry, बस तनिक भर टाइम दिया, हम तोहरे लगा तक पहुँच जाबे। हे अम्मा, राम दे अम्मा, किरिया खा कही थी, हम मजाक करत रहेन अम्मा, मजाक करत रहेन। हम्मा नाई मालूम रहते सीरियस होई जाबे अम्मा। अम्मा, किरिया खा कही थे, राम दे, हम मजाक करत रहेन। ये अम्मा। देखा बनवरिया के बाऊ, हम्मा घर से निकारे कही के अब कहत ही हम मजाक करती रहेन, तब नाई मजाक करती रही, तब कहती रही तो हम घर से बैलुआए दब बैलुआए। अब देखा गिरगिट हुआ गिरगिट, गिरगिटिया खतरा देख कर रंग बदलत है। अरे मौका देख देख मौका। लेकिन आज हम मानब ना, जवन कहे रही हम घर से निकरवावे का, हम सच कही देबे सच। आज हम कदम पीछे नाई ले वाली हन, चाहे ऐसन नाई वैसन होई जाए, या नाही तौ। आवा, फुल टू सपोर्ट हम तुहें करब हमार बूढ़ा। आवा जल्दी से, लावा हम्मा दई दो लगे जावा, लावा समनवा दई दो, हम लाद दी ला। अरे दादा, दादा, लगे जावा। ऐसन लागत बाटे कि जैसे विदेश उदेश जाए के तैयारी करती हैं। या भौजी, बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, देखा अम्मा बौराई गई, बाबूजी बौराई गए हैं। आवा भौजी, आवा भौजी, तनिक भैया का लोगन का किलिया ठिकाने पे लावा भौजी। हे अम्मा, अम्मा रे, लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक है हमारे अम्मा। ऐसा न करो हमारे अम्मा। ए दादा हो दादा, सही में बनवरिया के बाऊ हमारी गोड़वा झुनझुनाई लागी। ऐसन लागत कि अब गोड़वा निकल जाई टूटी का। बनवरिया के बाऊ कौनो उपाय तो लगावे के परी। हमा खातिर कुछ ताकत का दवाई ले आवा, खाई ली ना, धनवा कैसे बैठाई दादा। का जोक बन के लतियाने रे हमरे बुढ़िया के सिरे? देखत है हमरे बुढ़िया के वैसे ही जांगर वांगर नहीं बटे, हाँ? अगर हमरे बुढ़िया कुछ भा त तू हमार डारा भी जानी जायू। छोड़ी जल्दी से, छोड़ी नहीं मार दे बाबा चंपा कलिया, सही में बोली थी रे चफनावा। बचपने से यह बुढ़िया तू अपने मुड़वा चढ़ाए बाटी, नहीं तो हमारी बस चलत ना तो तुहें सुअज कई देतन सुअज। आ नाहीं तउ, या हमार बुढ़िया, रे हमार बिटिया, रे हमार बिटिया, रे बनवरिया के बहू, हमरे बिटिया के ना मारउ। यही के नाते देखा आज ई दिन देखावती है बिटियावा। जा बनवरिया के पापा, हम्मै थोड़ी ना मालूम रहा कि यस यस ई करी। अब मालूम होता त तुहै लागती है। यतनी नरम दिल के हम बाटेन कि अन्हे बक्सा दिया तेनी। नाई बक्सा तेनी, जाने? राम दे अम्मा, किरिया खा कहित ही, हमार कसम, तोर कसम, बाबूजी के कसम, हमरे गदारन के कसम। कहित बाटे अम्मा, आज के बाद जे ऐसन कुछ कहेन ना, तब कहे हमें पीट दिहे पीट। अबे ऐसन मुँह से हमरे शब्द में न डरियाई अम्मा। अम्मा रे, लाख कोशिश कैली थी बाटे, लेकिन ते करत है मनमानी। ये अम्मा, अम्मा तनिक भर समझदार होई जा, फैसला जल्दबाजी में नाई लिया के चाही। लाओ बूढ़ा, काज ना करो, कहित त बाटे। अबली कि हम एक बोरा बिया उखारे होतेनी, धान बैठाई जात है सबके। तनिक अपना बारे में सोचो, अपना केतना कुल खेत है, अबहिन क्यों नहीं बैठा हुआ मिला बाट। जब धनवा बैठबे ना करी, त कैसे काम समझित है, समझित है बनवरिया के बाऊ। अब कुर्सी भर हमरे घर में त मजूरा का जरूरत ही बाटे, या नहीं लोग धान बैठई हैं, हाँ नहीं। हाँ अम्मा, हाँ, हमहू धान बैठई बा, हमहू। ये अम्मा, बस एक मौका तउ दे। अम्मा रे। आज त मामला गरम लागत है बड़की जीजी, बहुत ही ज्यादा गरम लागत है। हमरे ख्याल ही ठंडाई नाई। ए अम्मा, अगर गौरात हुआ तो दई दे अम्मा झोरवा, हम टांग ली। ना, अम्मा दई दे। नाही रे पतोहिया, तना कमजोरी नाई बाटेन कि झोरवा टांगे के नौबत तोरी आवे। ए पतोहिया, टेंशन ना लिए, टेंशन नुआ आटी। छोड़े रे, छोड़े रे, अरे दादा हो दादा। अरे, अरे बाप, अरे दादा, ई भतारी काटी मार डारी हम्मै, मार डारी। अजा चंपा कली, मने अबहिन तक तू ही कहती रहियो, कहती रहियो कि नाई कि तुहा बैलाई देबै अम्मा। अब जब हमार सासू अम्मा जाती हैं घर छोड़ के, त तुहा इतना परवाह काहे हुअत है? आगी लगाई जाई है त प्रॉब्लम बाटे। अरे अम्मा जाती घर छोड़ के त हम्मै का प्रॉब्लम रहा? यहाँ हम्मा बैलावे के तैयारी करत है। उ परसवा हमार हुआ, उ बैगवा हमार हुआ, और जौन झोरवा बाटे, उहो हमार हुआ। यहाँ हम्मा ससुरारी बैलावे के प्लान किहे बाटी। ए हमार बड़की जीजी, अब इहे जाए के हमरे सासू अम्मा के बतिया हम्मे रास ही आवा। अबहिन तक समझ नहीं आवती रहा कि अपना घर आज काहे छोड़ती हैं, लेकिन जान गई बतिया कि अपना नाई चंपक बैलावती हैं। बहुत खुश बाटेन, दिल गदी गदी होई गा हमारी, हाँ नाही त। बहुत बढ़िया। अरे भतारी काटा, तू जाए के अपने ससुरारी ही सबका परेशानी करउ, हमन का परेशान करे का तू ठीका उठाए बाटे। चली जाती तब नीक ही रहती, नीक काम करती हमार सासू अम्मा। लेकिन सासू अम्मा बहिन धनवा नाई बैठावा है, एन्ना ऐसा बगिया देबू त कैसा धनवा बैठी सासू अम्मा धनवा? जानती हम ना केतना कुल खेत है अपनिया। बतिया त तोरव ठीक है रे पतोहिया, लेकिन कउनो बात नहीं, हम मजूर राख लेब मजूर। हाँ नाही त मजूर राख लेब चली, लेकिन एका आज भेज के मानब एकरे ससुरा। ई का समझ लिया ही हमन के हाथे खेलौना अपने, जब चाही तब हमन के नचाई, कठपुतली समझ लिहे है। आज कुछ होई जाए रे पतोहिया, कुछ होई जाए, आज एका हम पठाई के मानब एकरे ससुरा। ए हमारे अम्मा, हमारे अम्मा, हमारे बाबूजी, हमारे बाबूजी। आहा। बिलकत कैसे बाटी, देख रे पतोहिया, बिलकत कैसे बाटी। ला टाइम काजी ना करो बूढ़ा टूढ़ा, लावा दिया हमार बैगवा, लावा दिया, दिया जल्दी से रखी हम टेम्पुया पे। एक मिनट सासू अम्मा, तुम्हें तो मालूम बाटे, ऐसा ही ते मजूरी के कितना रुपया लागत है, 300, 350, 400 धान बैठौनी लागत है। सासू अम्मा, अगर सोचो एक हफ्ता अपने धान बैठाई जाई, त कितना रुपया दिए के पड़ी एक मनई का। अब घरे अतना अतना मनई है, त काहे दिए रुपया कि नहीं हमार सासू अम्मा? जा रे पतोहिया, त बहुत बड़ी दुविधा में हम्मै डारी दिहे बाटे। अब काव करी हम? काव करबू काव? जौन ठाने रहिउ करे का उहै करऊ। हाँ, हमार टाइम अकाज के अहियो तो आज एका हम ससुरा भेज के मानबी। धान बैठ जाई, पैसा हम देब, हाँ। सही बात कहत हो बाबूजी, लइके जा छोड़ आवा, धान हमरे बैठाई लेबै, हूड़ कइले मजूर कइ लेबै, चाहे जेका लाइके बैठाई लेबै धान, लेकिन एन्हन का हम झेल अब नाई पइबै। बड़की जीजी, अब तू बीच में बोले भरी ना, जैसन तोरे लोगन के मर्जी, अब हम नाई बोलब। हे सासू अम्मा बाबूजी, जौन करे चाहत हो करव, कहाँ बोला अब, जतना बोलन नाई तोहरे लोग हमार बतिया माने, तो अब का बोली का हम कई पइबै। का कहते हैं, नौकरवन जैसा, नौकरवन जैसा काम करब हम तोहरे घरा, लेकिन हमें ससुरा ना भेजे अम्मा, ना भेजे। कही त बाटे, जवन ते कहबे तवन करब, दूध दुहब, घारी काछब, कपड़ा धोइबे, झन्ना बहन्ना करबे, बर्तन माजब, खनवा बनाइब, धनवा बैठाइब, जवन जवन कहबे तवन तवन करब, एकदम नौकरवानी घतानी। हाँ? लेकिन हम्मै ससुरा ना भेजी रे अम्मा। ए हमार बाबूजी, जवन कहबा तोहरे लोगन के बना बना खवइबे। गदहवन घतन चौबीसों घंटा काम हम करबे। सेवा करब माई के अउरी अपने दादा के, भाई भौजाई के बात मानब ये हमरी अम्मा। खाना कहबू खाना बनाइब, झाड़ू कहबू झाड़ू लगाइब, बर्तन कहबू बर्तन माजब ये हमरे अम्मा। लेकिन हम्मै ससुरा ना भेजो हमरे अम्मा। पहिले ना अकिल आवे के रहा ठेकाने पे, अब जब गोड़े आई बरात तब समधी के लागी हगासी। आय? ये अम्मा, ते कुछ कहो, हमार बेइज्जती कैले बेइज्जती, लेकिन अम्मा रे, हम्मै ना भेजे, ना भेजे अम्मा। अच्छा, ठीक ही बात है। एक हफ्ता तो बात है, 10 दिन ही मा, 10 दिन मा इन्हा हम लई जाके ससुरारी छोड़ी आई, आज रहाई दे बूढ़ा टूढ़ाऊ, आज रहाई दिया, जाए के बाटे हम खेते। आज तक का नाई भेजन, लेकिन याद रखे, हमारी सबर बहुत कम बाटे। अब की जब चले कौना चाल, तब भेज देबै तोका तोरे ससुराल। जाने रे चंपा कलिया। ऐसा डंडा लेके ठाड़ी रहबू, तो हम माज के रख देबा बर्तन, हाँ? तुहे खुद नहीं सोचे के चाही भौजी कि अम्मा हमें खुद इतना दूर से घिरात घिरात ले गई, हमार पेट वोट कटा हुई, पीठ उठ कटा हुई। कही त बाटे, हमें मारा वारा ना, हम हर हाल में करब कमवा, हर हाल में, चाहे बीमार होई चाहे सीमारी, नहीं करब कमवा दादा। त हमारी अम्मा, हमारे बाबूजी तोहरे लोगन का पक्ष ली है, आ हम्मन का बैलाए दी है, बैलाए। गुर्रात का बाटिउ? का गुर्रात बाटिउ हो? आ? बोलाई का सासू अम्मा के? अरे गुर्राइत कहाँ बाटे? खाली इतना कही थी भौजी, हमें मारे वारे तुम्हें कौनो फायदा नहीं हुए वाला है। ये भौजी, तू डंडवा देखावा चाहे ना देखावा, कमवा तो हम करबई करब ना। तो काहे आई हू हमरे सिरे लपटियाए हमरे भौजी? भौजी हो, राम दे किरिया खाए कहित बाटे भौजी, किरिया खाए। बर्तनवा माज के खेतवा में चलबा, बेवा उखाड़ब। भौजी हो, अम्मा से जाके कहि दिहा, कहि दिहा चंपा सुधरि गई है, बिगड़ी है नाई। अब खुराफाती आइडिया चंपा के दिमाग में नाई आई हमार भौजी। कुछ हुआ है, हमार सासू अम्मा हमें कहे ही कि डंडा लइके ठाढ़ी रहे, ठाढ़ी रहे डंडा लइके। तनिका जा हिली त टर पर बोली त मारे दू डंडा। हम तो अपने सासू अम्मा के बात ही मानब, यही ठाढ़ी रहब, ठाढ़ी। हाँ, नहीं तो। लेकिन तुम्हें बार बार देखी थी है, तो हम कमवा नहीं कर पाई थे। भौजी हाँ, डंडवा तनी चकैला, डंडवा। जे डंडवा नीचे कैले बा, तू डराबू कैसे? आ? हमारी मन, हम डंडा ऊपर करे रहबे। हाँ, बर्तन जल्दी जल्दी माजा, ओके बाद खाब बनाई के खेत में लइके आयो, खाब बनाई के। ऐसा छुच्छा हाथ ना झुलावत चली आयो। जानियो, जानत ही हो ना हमरे कतना रिस बाटे? तोहरे मैया से ढेर बाटे, बस तोहरे मैया का। एक ठू आदेश मिलत देरी रहती है। मिली गजहा आदेश मारे का तहाँ बजाई ढार बैंड बाजा घतरी जानी जायु। ललकना कम्मई ना आंकियो। बहुत मा बाटी। बड़की जीजी नाई होई कि दया बाटे, दया हमरे अंदर, दया नाम का चीज नाई है हमरे अंदर, जानियो? अम्मा रे, अम्मा, कहाँ बाटे? ये देख अपने पतोहिया समझाई ले, अम्मा देख डंडा देखावती है। ये भतारी काटऊ, तुम्हें का लागे अपने महतारी डराई गन तो तुम डराई जाबे? नाई डराबे, हलवैया के बिटिया। का नट्टी फारत है रे कलाकारवा, का नट्टी फारत है? हाँ? यही की नाते, यही की नाते बैलावती रहन तू आए। अब दिया खाओ, नाई गई हो हमरे घर से भागी का, तब नौटंकी करत है, नौटंकी। नौटंकी नाई करी थे अम्मा, भौजी डंडा लइके ठाड़ी है। ऐसा लागत ही बाटे कि जैसा पहिले हम कमावे ना करत ही रहन, अब नाई करबे। भौजी से कहि दिया कि डंडा ना हमें देखावे, हमरे डरी लागती है। अरे त लाते का भूत बातिस कहाँ मानी है? कहावत त सुना हुआ बू बिटिया रानी, तू लाते का भूत हुआ बातिस नाई मनबू। हम त कहते खाली लाते का नाई, लाते मुँह का घूसा, हर एक चीज तू भूत हुआ। रहबी, चाहे जवन होई जाए, कि नाई सासू अम्मा? अउरी नाई त का पतोह, जैसे ही बर्तन माज होई तैसे एका घसीट के लइके आवा बिया के खेत मा, बिया उखारी बिया। ओके बाद या घरे झन्ना बहन्ना कइके अनहरे दूना मिला खाना बनइहैं खाना। कबा कबा त अइसन लागत ही बाटा, तोहरे कुल सहिया गोहिया बनाई के हमें मारे चाहत हो, मुआवे चाहत हो। नहीं रे ललकनी, भौजी, ललका भौजी बोलाओ। बतारी काटो नहीं का ताजी तरीका कुल भुलाई गई हो। हे बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सबसे हम यह कहे चाहित बाटे, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और हाँ, एक ठो कमेंट करे के ना भुलावा जावा जाई, और आपन आपन नाम जरूर सुना जावा जाई, लास्ट में बोली जाई आप सबके नाम। का रे अम्मा, अबियरे में अबियर करत है, आय? बाबूजी वहाँ गोरत होइहैं, नाई चलबू त अब राम दे किरिया खाए कहित बाटे, अब तहार सामत आई महतारी। हे पतोहिया ललकी, जाइत बाटे हम खेते, त तनिक जवन बोले हन, वह पर ध्यान दिए, ध्यान। मार दे भूबुन उबुन फूट जाई, आगे हम संभारी लेब संभारी। अगर जवन जवन अरहुआए बाटे ना कमा करी, तब बताए। चली, चली, वनहरे उ करिहैं जवन वनहन के करे के बाटे। त खेतवा में चल, पियासा है बाबूजी, एतना घाम बाटे, तब तुहैं एतना काज हुआ तवनन का सुनावे समझावे का। जा सासू अम्मा, जा बाबूजी का पनिया दे दिया, एन्हा हम संभाल लेबै। तोहार आदेश मिला है सासू अम्मा, पीछे थोड़ी ना हटब। नाही, अम्मा रे नाही, एकरे हवाले हम ना छोड़ के जाए। बड़ा रोज से मौका हेरती रही, बड़ा ढेर दिन होई गए, बड़ा दिन से ई मौका हेरती रही हमें मारे का। अब आज त मौका दई दिहे, छूट दई दिहे, तई हमें मारी रे अम्मा मारी। कही त बाटे, ए हमार महतारी, यहू के लई जाओ संघरिया, यहू के। आधा घंटा में आधा। हम माजी का बर्तनवा खेतवा में डायरेक्ट अइबे। जाओ भौजी, जाओ, जाबू त कम से कम चार मुठिया बिया त उखरबू। नहीं, जरूरी नहीं बाटे। ललकना तू घर ही रहा, ठीक है? फुलगेना घर ही बाटी, और कलुआ घर ही बाटा, सलनिया है, लइकन का देखभाल किहा। हाँ ललका जीजी, गुटुल्ला ही, गुटुल्ला के पाँचे लड़के हैं, तो सबका देखभाल किहा, ठीक है? ननद रानी का तनी के गहिका देखभाल किहा, चामी का कता। सही कहत है रे दखिनाही, ते टेंशन ना ले, टेंशन ना ले बड़की जीजी, जा बेफिकिर होई के तोहरे लोग खेते जाओ। हम इनका ख्याल बहुत जमी के रखबी। कही तो बाटा ललका जीजी, हम सहित है तब तक, जब तक हम्मा बुरा ना लागी। जब हम्मा बुरा लागी तब ही अकेला तू रहबू, पटक पटक केतना मारब, एतना मारब कि का बताई केतना मार। टेंशन ना लिहे रे ललकी पतोहिया, फोन लगाई दिहे फोन, वहाँ से आए के हम एन्हे काढ़बी। अउरी त अकेले कहाँ बाटे, गुठली हई, कलुआ है, फुलगेनवा बाटी, यहाँ तक कि सलनिया बाटी। कौनो कौनो भी अमन बड़ाई करिहे त हमा बताई दिहे खाली। हाँ अम्मा, बस होई गवा, चलते खेते चल, इतना देरी से बहस करत है, समझ गई ललकनी, समझ गए ना रे चंपा कलिया, समझ गए ना? देख अम्मा कहत है, हाँ समझ ही गई। चला ना जब बाबूजी तुम्हें समझइहैं, इतना जोर से पियासा है, कब तो लोगन के पानी कह रहन लावे का है, और तोहरे लोग यहीं आई के बाती के बतंगड़ करती ही। ये दादा, दादा, दहिजरू के पूत नहीं काए, तोहरे हाथे गोड़े में लकवा मारी गा बाटे, तू है नहीं देख चाहिए अपने बापे का पानी, आ? महतारी का गोरत है, महतारी लेके जाए दे तोहरे बापे का पानी, कौना दिन रात खाती पैदा कई गा बाटे हो, आ? हम्मा मालूम रहा, मालूम रहा तू ऐसा बतिया बोलाबू। ए महतारी, जा कोई बाबूजी का समझावा, बाबूजी पे चिल्लाओ, हमरे पे ना चिल्ला। अरे तो हाँ, एक बेरी धनवा बैठ जाए दिया, ओके बाद ना खदेरन तुम्हें बम्बई जा कोई कमा कमा रुपया दिहा, तब कहे, कहे महतारी हमार कुछ कहे रही। हम तो वही दिन जाते रहे न बम्बई, बाबूजी कहे, "अरे बेटा, कहाँ जाते हो, खेतवा कमावा क्या करी, तोहरे लोग हमें काम करे वाला मशीन तो समझ के बैठी ग बाटियो।" चला सासू अम्मा, चला, बहसी ना ढेर करा, चला। अइबो कि नाई ए महतारी, अइबो कि नाई? तुहाँ खातिर लढ़िया वढ़िया मंगाई दी का? रुक जा बनारू दहिजरू कई पूत, रुक जा, तुहाँ लढ़िया हम बैठक ढकेल देती है, रुक जा। ध्यान रखे रे ललकी पतोहिया। ओके सासू अम्मा, तू बेफिकर होई के जाओ, तुहाँ हम निराश नाई होए देबै। ए चंपा कली, काम करब काम, याद ही रख्याओ, अपने सासू अम्मा के हम उदास नाई होए देबै, चाहे तू मारे के पड़े, गरियावे के पड़े, चाहे तू सारे के पड़े। पता नाई, पता नाई हमारी अम्मा कवन गलती किहे रही पिछले जन्म में, कवन पपवा किहे रही कि तोन्हन के जैसे सरपवा आए हमरे अम्मा के पीछे, हमन के पीछे लपटी आएगा, पूरा खानदानी के परेशान करत है। या भौजी कही त बाटे, गदहो के दिन आई, फिर हम तुहें बताइब। जतने तू हमें सतावती है ना, वतने तुहें तोहरी औकात हम देखाइब। अबहिं तक कुल चीजिया में हम देखत रहन तोहर भलाई, लेकिन अब यक्का शब्द जब मुँह से निकरा त कई देबे हम तोहर पिटाई। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, लोग, भैया लोग, बड़ा दिन बाद भेंट भय नहीं। बहिनी लोग, भैया लोग, I hope आप सब अच्छे होबो, सही सलामत होबो, अपने घर में होबो, हंसत खेलत होबो। त जे जे वीडियो मा कमेंट किहे रहा, वनका वनका ना हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, सुनो आपन आपन ध्यान से ना। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, अगर केहू के नाव नाई लिखा हुई या गलत नाव हुई, त बहिनी लोग, भैया लोग, यही लागे माफी मांगे चाहित बाटे। जानत हो आप सब, सोना बहिनी का बहिन लिखे हई नमवा, त गलती माफ किहउ, ठीक ही है। बोल रे पतोहिया, बोले ना हुआ, बोले। हाँ त बहिनी लोग, भैया लोग, आपन आपन नाम सुनो। सोनू खान जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। मीनू देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। अलका उर्मिला जी, आपके शुक्रिया। राजन जी, आपके भी शुक्रिया। संगीता शर्मा जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया and thank you so much। Sanju जी, आपके शुक्रिया। संध्या प्रसाद जी, आपके भी शुक्रिया। कुसुम श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। किरण राजभार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। आरती कुशवाहा जी, आपके शुक्रिया। सिया राम जी, आपके धन्यवाद। ब्रजेंद्र कुमार जी, आपके भी शुक्रिया। भीम यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। प्रीति गुप्ता जी, आपके धन्यवाद। शालिनी राजपूत जी, आपके शुक्रिया। मीरा जी, आपके भी शुक्रिया। शिव कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। बहिनी लोग, भैया लोग, आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। अभय चौबे जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। पूजा कुमारी जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया एंड धन्यवाद। कमलेश तिवारी जी, आपके शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। कन्हैया लाल चौहान जी, आपके धन्यवाद। अब्दुल खान जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। प्यारे लाल विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। लक्ष्मी चौधरी जी, आपके भी शुक्रिया। बीनू पाल जी, आपके धन्यवाद। अनु जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much। संदी दुबे जी, आपके शुक्रिया। नीतू भारती जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। जितेंद्र यादव जी, आपके धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब लोगन के इतना प्यार दे खातिर। हमरे आप सबसे ये कहे चाहित कि आप सब खुश रहो हमेशा, हमेशा खुश रहो बहिनी लोग, भैया लोग। और हाँ, हमसे, बड़की जीजी से, हमरे बूढ़ा से, ललका जीजी से, सब से, हमरे पूरे फैमिली से प्यार करती रहो। आप सबका प्यार मिलत है, बड़ा नीक लागत है। ये बहिनी लोग, भैया लोग, हाँ, हमरे बूढ़ा से कम्मो करबा, तब कौनो प्रॉब्लम नाई है। जानत हो केतनी? का केतनी रे? का केतनी? आय? उनका लोगन के अगवा हमार बुराई त करती बाटे। या बहिनी लोग, भैया लोग, बुराई करत ही। कौनो बात ही नहीं सासू अम्मा, बहिनी लोग, भैया लोग, हमरे बूढ़ा से बहुत प्यार करे, हमार बूढ़ा बड़ी नीक ही है। और हाँ, जेकर जेकर नाम नहीं बोल गया है, उनका उनका नाम आगे के वीडियो में बोल जाई। आप सबसे बस इतनी कहे के है हमें, चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे तो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाए। तो आज के लिए बस इतना ही, अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड आफ्टरनून। ये बहिनी लोग, भैया लोग, भौजाई के बनावल खाना चोराए के लइके जाई दिए बसंता के लगे। अब्बा बसंता खइहा, खुश होई जइहे, खुश। कहिए, हमार बड़की बहिनिया हमें खूब मानती जानती है, खूब। बेचारी हमार बसंतिया बहिनिया। या बहिनी लोग, भैया लोग, खाली हमरे जिंदगिया झंड नाई, हमरे बहिनिया जिंदगिया झंड बाटे। तबो हमरे दोनों मिलन के घमंड बाटे। का बताई अब? आप सब इहे कहत होबो, सबेरे के आम चोराए के भागी रही चंपा कली मिला रहा खाई के। त बहिनी लोग, भैया लोग, वहाँ घुघुटारी के रहत मिली खाई के? नाई मिली। बहिनी लोग, भैया लोग, जब तक वन्हरे तीनों रछिछिनिया हमरे घर मा रही हैं, तबो वन्हन के होते हुए हमरे सुकून से जो अन्न खाइली, ऐसन होई ना सकती, बिल्कुल ही ना। चला देखी, हमार बहिनी बहुत मुँह लटका के बैठी हैं कब्बे से, देखी तिया बहुत देरी से, देखी का हाल चाली बाटे एनहु के बेचारा उ के। वैसे हमें जरे पनुअन रगड़े आवती है, भले हमारी बहिन हो त का से, नोन त हम रगड़ाबे। आदत है जवन पुरानी। ढल जाए जवानी लेकिन जाए ना आदत पुरानी। चाहे मांगे खाना चाहे मांगे केहू पानी, हम काहे देई, हम काहे देई खाना और वन्हे पानी। हाँ? बसंता, हे हमारी बहिनी बसंता, देखा भौजाई चोरवा के रखे रही, केतना मस्ती के बनाई का छोला भटूरा। लेकिन हम कहेन हमार बसंता भूखे बाटी, भूखे। त हम चोराई लाइन, चोराई। हलो, खाई लियो। का बात करत है रे दीदी? ना मजाक करते त नीक रहत। मजाक ही नाई करी थी हमारी बहिनी। ये हमार बसंता सही में चोराई के लइके आ बाटे, भौजाई लोग बनाई हैं। बहिन हुई तुम्हारी, तुहे इतना मोहाई दिया, तुहे तो शुक्र मनावे के चाही ऊपर वाले का। कहे के चाही, भगवान आपका धन्यवाद, जवन हमें इतनी नीक बहिन दिया हुआ बड़ी। हाँ, जवन हमारे खाना पीना, रहना, उठना बैठना, हर एक चीज का ध्यान ही रखती है, ध्यान ही। ले बसंतवा, ले खा रे, खाता काहे नहीं रे बसंतिया? जा रे दीदी, मुँह से ज्यादा बदना सुनी, ज्यादा बदना मुँह से निकलवा, हम निकाले चाही थी नाई। चली जा यहाँ से, चली जा, चली जा। मने जाई काहे रे, इतना मेहनत से भौजाई के बनावल पकवान चोराए के लेके आए बाटे नी। काहे जाई? लीला खाता लीली नाई थी हम। हया नी खाए खाती जाने। तोरे नाई भूखी बाटे लेकिन हमरे हाय। भौजाई के बनावल पकवान इतने प्यार से चोराए के लाई बाटन खाए खाती ना कि बहावे खाती। अरे मुझौसी, मुझौसी रे, ये चुड़ैलिया डाइनिया, जानती बाटे ई हम बनाए हैं ना हमें, हाँ नाही ताऊ। आई देखा भौजाई के पकवान, भौजाई के पकवान बोले बोले, हमरा जरे पर नोनी रगड़ती हो, नोनी तू, हम बनाए हैं, जौन देखती हो ना हम बनाए हैं ना। ना मजाक करते बसंतिया, त नीक रहती, इतना नीक नीक पूरी त बनाए पइबे। हाँ मानी थी हम छाने नाई हैं, लेकिन बेले हम ही हैं, तरकरिया हम ही बनाए हैं। दुई दिन से मटकवा नाई चूल्हे किनारे जाती है, लड़की दखिनहिया नाई जाती हैं। बाबूजी, आ बड़का भैया, अम्मा मिलके हम ही खाना बनवावत हैं, तो का कह रे गपटी? त तक घूमत ही रहत है, खाली नमवे के बड़ी बाटे, नमवे के। काम के थोड़ी ना बड़ी है। मतलब कि हमरे जिंदगिया नाई झंड है, तोहरा जिंदगिया झंड है ना? मतलब का बाटे तोरी? खाबी हम बनाई थी है चूल्ही के जरमरी कतना गर्मी मा, आ जिंदगिया हमारी ना तोरी झंड है। अरे हमारी माई, तू खाब बनावती है, त हम बर्तन माजती है, कपड़ा धोईती है, और ते और दूध दुहीती है, दूध। अरे बाप रे बाप, अब कही थी भगवान का लाख लाख शुक्र बाटे। हम तो कहन हम ही अकेले जूझती है, लेकिन ई सुन के हमरे सबरी भाई सबरी कि तहूँ जूझती है रे दीदी। चल नीक बाटे, सही कहा है, ऊपर वाले घरे देरी बाटे अंधेरी नाही। अब तहूँ काम करती हम सुनी ना, हमरे जेरक ठंडक पहुँचाए, अब राहत मिला कुछ। का कहे रे? ए, कहाँ जाते भागत? ए गट्ठवा, ए मनबड़वा, ए गब्बरवा, कहाँ जाते बाटे? हमार बतिया सुन। कहाँ जाइत बाटे? कहाँ जाइत? माई बाबूजी से कहा है कि हम अकेले खाबे नाई बनाए पइबे। हाँ, दुई मनई के राखब खाब बनावे खातिर, केउ मसाला पीसा, त केउ पिसान साना है, त केउ भात बनाई ले, केउ रोटी बनाई ले, केउ तरकारी छौंक दिया है। अकेले हमरा बस की बात ही नाई है, कुर्सी भर के बना खवावे का। रुक जा रे बसंतवा, अकेले हमरा बस की बात नाई बाटे, मरकहिया भैंस के दूध दुहे का है। हे बसंतिया, रुक जा, रुक जा रे, आगी लाग जाए। एकरे गोड़े में जाता बान उठत तब नीक रहती, तब इतना जोरे भागत है जैसा लागत है चीता का चाल चलत ही, चीता का। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। कहा बनवरिया के बाबू, 10 बेरी गिन चुके बाटन, नवा नोट दड़ियाती है हो। अरे 10 होई जाई त कुछ गलत ही थोड़ी ना होई जाई, कि नहीं बनवरिया के बाबू? अब जब नवे नोट होई बूढ़ा टूढ़ा, तो 10 थोड़ी ना होई जाई। चला, उ 500-500 के नोटिया एक साइड रखा, है 100-100 का गिना, 100-100 का। ए बनवरिया के बाबू, इतना खुशी तो तोहरे कमाई पे हमें नाई भय रहा, बेटवनी के कमाई पे नाई भा बाटे, जितना पतोहियन के कमाई पे हुअती है हमें। ऐसन लागत है दुनिया में खजाना हमें मिली गए, हमें। ये हमारी पतोहिया अनमोल है, हीरा है, हीरा। हमारी पतोहिया अनोखी है, ई बतउए जवन हमारी, हम माटी है, दही जरा के पुतावे। खाता नहीं रे, खाता नहीं है पतोहिए, खाओ, या मटका ललका दखिना है, दुल्हनिया रे, खाओ, खाओ। जानती हो, हम प्यार से बैठ के चूल्हे के लगे पूड़ा छाने हैं, पूड़ा। पूड़ा नाई है बूढ़ा टूढ़ा, खुशी के मारे यस अनरान ही, यस पगलान ही हौ कि पुड़िया का तू पूड़ा कहती हौ। जा बनवरिया के बाबू, अब मतलब तो उहे रहती है, अब मुँह जद्दा बदन कर जात है, ओकर बात अलग है, अलग ही। जानती हम चंपा बसंतिया के दिना भर गरियाइत रहती है, ई के नाते मुँह जद्दा बद हमरे डरियाई जाती है, और कौनो बात नहीं। ए सासू अम्मा, तू का करे चूल्ही जरे गई हो? जौन तोहर बिटिया ही, तोहर धिया, सबेरे पतोहिया, चंपा कलिया रही होई, हमा मालूम बाटे उ बादरनमा भैंसिया, उ भैंसिया ही लायक हइया हई। हाँ, हमेशा हमरे पतोहियन का परेशान करते रहत ही बाटे हमेशा। कौना बाती नाई दादा कि नाई खाई ले चुपाई मारी के खबवा, राती गई बाती गई, उ बतिया काहे खोदत है बारी बारी? काहे जाई दी जीजी, काहे जाई दी? इतना हफाए रही, इतना हफाए रही अम्मा बादरनमा कि हाफत हाफत हम बेहोश होवे वाली रहे, इतना दौड़े रहे। कौना बात नाई पतोह रानी, ई जौन रुपया कमा के लाए बाटी 6-7 हजार, ई कुल तोहरे लोगन का हुआ, तोहरे पचनी का हुआ। खा पिया मौज करा और करा मस्ती, भाड़ में जाए दुनिया दरस्ती। हे बनवरिया के बाऊ, बहुत ही होई गया तोहारी। ऐसा कैसा तू पतोहिया पैसा दे सकती हो? ऐसा कैसा दे सकती हो? बताई दे तू खाली। का रे बुढ़िया टुढ़िया, तही बताई दे, पतोहियन का पैसवा तो पतोहिया न लिहे त का ते कपछियाई के रखबे रे? हाँ, हम रखब। आ तू हुआत क्या हो पतोहियन का पैसा दिए वाले? हुआत क्या हो, बताई दे खाली। आय? बहुत अच्छा अम्मा, बहुत अच्छा। बाबूजी अपने आप का कुछ ज्यादा हम बनत हैं। भौजइयन के नाते बिटिया के भुलान रही है, मातरे कमरे भुलान रही है, सबका भुलान रहत बाटे। यतना ना पतोहिया पसंद है दादा। हमारी अम्मा एक नंबर बात कहे हैं। हाँ, मोटकी ललकी दखिनहिया त 1 रुपया नाई दिया चाहिए, 1 रुपया। अम्मा दिहा भर ना 1 रुपया नहनी का। इन्हन का तरसाए या तरसाए एक एक पैसा खाती। का बा सासू अम्मा, इतना गुस्सा में काहे बाटी? हाँ, हाँ सासू अम्मा, अबहिन त ठीक ठाक ही रही। का होई गा दादा, बाप रे बाप, हमरे बूढ़ा के ऊपर कहूँ चुड़ैल शैतान त नहीं लपटी आई गा दादा? अजा रे पतोहिया, हमरे ऊपर कौनो चुड़ैल शैतान का बसोबासी नाई बाटा है, कौनो चीज की वासी नाई बाटा हमरे ऊपर। तब का भय बाटा सासू अम्मा, का भय बाटा, काहे चिल्लानी है बाबूजी के ऊपर? मने हमार बाबूजी इतना सीधा साधा, इतना भोले भाले, हमरे बाबूजी के ऊपर चिल्लाई गई सासू अम्मा, हमन का चौकाई गई, चौकाई तू। बड़े नीक बाप है हमार, बड़े नीक है। तोहरे लोगन का बैठा बैठा तुरवावे चाहते हैं, हमन से काम करवावे चाहते हैं। अरे बाप ही नहीं, बाप भाई नहीं, कसाई होती रहे दुई के दोनों जने। इनके दोनों जने के बीच में हमारी अम्मा पॉइंट वाला बात बोले हैं। इन्हन का 1 रुपया दिया नहीं अम्मा, रुपया रख लिया तू और दे दिया अम्मा, हमरे शॉपिंग करा जाई, खावा पिया जाई अम्मा। मने एक बात ही बताई दे खाली हम्मे, मेहनतिया किहे किहे बाटे, किहे किहे बाटे मेहनतिया? मोटकी ललकी दखिनहिया किहे मेहनतिया, और के किहे बाटे? जब उन्हरे मेहनतिया किहे ही तो पैसा ते मोड़िया के रखे चाहती है, वनन का नाई देबे करिए। देखा गंगाराम का बिटिया, हम खाली एतना ही कहबै, अगर कायदे में रहबू त फायदे में रहबू। हाँ, आपन हिस्सा बखरा नाई हर रुपया में लगावे लागी। हमरे पतोहन के मेहनत का कमाई हो, त मेहनत का कमाई मेहनत करे वाले के लगे जाई। केहू अइरू गइरू नत्थू खैरू के लगे नाई। देखा ले हाली, हम काव कहेन बुढ़ऊ टुढ़ऊ, काव कहेन कि तू 1 रुपया दियाबा नाई पतोहियन के, तू दिया वाला किए हुआ? अच्छा ठीक है सासू अम्मा, नहीं चाहिए हमन का रुपया, नहीं चाहिए बाबूजी, हमन का ना दिया। ठीक है सासू अम्मा, लाई लियो तू, लाई लियो। लियो, अब का भय, अब हमन के रुपया ना चाहिए त काहे हंसती हौ? खुशी के हंसी हुआ, खुशी के, दखिनही ते नहीं समझ। निराश किहू तुम आज हम्मे बूढ़ा टूढ़ा, उदास किहू उदास। हे मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनही पतोहिया, हम एतना कहे हयान कि बुढ़वा तो उन्हन का पैसा नाई दी दिए वाला किए हुए, ई थोड़ी ना कहन कि हम नाई दिएबै। पतोहिया रे, हम तो उन्हन का रुपया दिएबै, हमरे हाथे से रुपया लियो, मौज मस्ती करो, ऐसा आराम करो। ऐसे भी तो उन्हन का पैसा दे कहे रहन, कहे रहन कि नाई, यह पैसा लइके तोहरे लोग मौज मस्ती कर ढारो। एतना बुरी नाई हम जेतना सोचत ही बाटी। हे बनवरिया के बाबू, इतना चुभने लगी हूँ सबको, छुरी थोड़ी हूँ, जितना कहते हो और सोचते हो मेरे बारे में, उतनी बुरी थोड़ी हूँ। अरे बसंतिया, ई त उल्टा होइगा, उल्टा। पसवे पलटि गए। ई हमारी अम्मा काव से काव करती रहती है दादा। आगि लगाई जाए। जवन ई महतारी पतोहियन के रहती आछत, ई बिटियवन से खाना बनवाए सकती है, बर्तन मजवाए सकती है, झाड़ू लगवाए सकती है, पोछा लगवाए सकती है, चूल्ह लिपाए सकती है, सैताए सकती है। तवन ई महतारी हमन के भला कैसे सोच सकती है? जा बूढ़ा टूढ़ा, तू तो हमें हार्ट अटैक दिया बाई रही हो। नाही बनवरिया के बाऊ, मजाक करती रहन। ए बनवरिया के बाऊ। चुप आओ, चुप ही जाओ एकदम, शट अप बूढ़ा टूढ़ा। हाँ, नाही तो बनवरिया के बाऊ, बनवरिया के बाऊ। ये एकदम हम चौका के डौका के रख दिए बाटी। अरे तो हमार सासू अम्मा नंबर वन ही बाटी। ये पतोहिए, पतोहिए रे, तन्हन के हम हमेशा साथ देबै, हमेशा। चाहे के साथे रहे, चाहे ना रहे। तुम्हें का लागत है गंगाराम का बिटिया रूपमती? हम अपने पतोहियन का वर्षा नाई हानि, अपने बेटवन से ज्यादा अपने पतोहियन का मोहाई थी, हम मानी जानी थी है। वो तो लमवे से लौकत बाटे, आन्हर थोड़ी ना है क्या? ये पतोहिए। हाँ।